बनाई ना, बताई, हम ना तुमका सारे मारा, तीन चार गोदा सारे। अरे भैया, ए भैया, अरे भैया हो, अरे राम, आज से भाई नौकरी बहुत बेकार किया है। अरे राम हो, पार्सल के नौकरी एकदम बेकार किया है। अब आज के बाद भाई हम पार्सल के हम नौकरी ना कर पाऊ। घर में जा डराम खराब। ले जात ही हम भाई, दे भागे दे, हमरे बस के नहीं है। अरे दैया हो। चल भाई, एठिया देखी त कहाँ है भैया। हाँ यार, लाइनियम तो यह खपरा उपरा गा रहा नहीं। यह मोहरवा वा स्टेशन बतावत है। कसो भैया, केहू बा हो? अरे यार, ड्रमो बड़ा वो ज्यादा है सर। कसो भैया, यार घर त यह यार, लोकेशन तो यह बतावत है। हाँ, ये कसो भैया। का आया हो? अरे आवा भैया, यार ड्राम लाए ही। ई कहाँ से लेके आवत है भाई? अरे भाई, पार्सल मंगाए रहे ना। हाँ, का आया है भैया पार्सल? भैया, पार्सल में ई नीला ड्राम आया है और एक बोरी सीमेंट। एक बोरी सीमेंट? हाँ। ये एक बोरी सीमेंट भैया जौन है, और एक नीला ड्राम। एक नीला ड्राम, एक बोरी सीमेंट। हम तो भैया हो। और तोरे नाव से आवा है, वो जग नाव से। भैया हो, हम पार्सल वार्सल नहीं करे रहे, एका भैया हो लेके जा लौट। अरे यार, भौजी के बोलउबे तो। अरे यार, भौजी के बोला के बवाल करे का, हम नहीं करा रहे का, तू लेके लौटा, हम नीला ड्राम देख ले, हम खुदे पगला जाई था। अरे यार, बड़ा बेवकूफ है तू यार, ऑनलाइन करे है यार, दिखाता है, तू बतावता है कैसे लेके लौट जाबे यार। इतनी दूर से आवत है, मूड़ धइ के यार, तू क्या समझे यार? यार, हाँ? देखा तो ऑनलाइन करे है, वो रामकृपाल ओझा लिखा है माँ। आठ रोज से भैया नींद हम रात भर सोए नहीं पावत है, हम नीले ड्राम देखत है, हम जो तो रात में फंसा रहा था जौन है। अब नीले ड्राम लाए, हमरे खोपड़े पे हाथ जोड़ के एका तू लेके भैया लौट जा। अरे यार। अरे यार, कहाँ रखब हम नीला ड्राम, पीला ड्राम? तू करे होंगे, जे करे होंगे, घाटा होता है, हम ना एका खरीद पाऊँ नीला ड्राम। अरे यार, तू कैसे मनई है? अरे यार, एक हफ्ता से देखा था, तुम तो हल्का मच गया है, चार हम तोका नीले ड्राम दिखाता है, जो ना का है। का करे फिर, ऑनलाइन ये करा, करे ले। जे करे हो, ओका लेके जा, हेरा, हमें का, हमरे भी देखा लेके खसका ही था। बुलाओ पहले भौजी, बुलाओ पहले। वो आहे नहीं घरे में, हो गए, आप येरा तोरे। अरे यार, कैसे मनई है तू यार, समझता नहीं यार, इतनी दूर से हम लेके आए, नहीं ले रहा तो पहले बता देता कि ना ले। ए भैया, एका तू कैंसिल कर दिया, जौन है एका हम खरीद उरीद ना पाउब ड्राम श्राम, जानता है भाई। भैया हो, ड्राम उठा ले, लेके एका तू जा। हाँ। हाँ, रात भर सब हम देखी तो हमरे रात भर नींद नहीं आवत, ई ड्राम उठावा और लेके अब तू जा भैया। का हो? हाँ। कौन सपनवा देखा था? सपनवा यार भैया, ऐसे नींदिए नहीं आवत, जैसे तनी के उघाए तो वैसे जान पड़ता ना कि मेहरारू काट के अपने मन से धुआ का ड्रमुआ में भर के वही बस मिट्टी से प्लास्टर है कइ दिया किया है। का हो? अरे सुनात है, देखा था तहलका कुल मचिया है, कहा था का हो, उहे सपनवा से हमरे नींद नहीं आवत, आधा पेट खाए लागे अब। और उहे बवाल तू ले आए के हमरे खोपड़ी पे धरता है, एका भाई हाथ जोड़ते एका लेके तू खसका। का हो? कौनो भरोसा नहीं है। हाँ? रात में सोवत ओवत रही जौन है। अब बस रात में हम सोते रहे तब तो जब के हम भर दिया, ड्राम सिलमिटी मंगाए हैं। प्लास्टर ऊपर से कइ दे, बस फुर्सत है भाई, हाथ जोड़ते 100-200 ले ले, जौन ले हो, एका ले जाए भाई, जौन आए। अरे यार, नहीं, तू हमका करो घूसखोर समझ ले यार तू यार। यार भाई। हाँ? कि का कहा कि हम 200 रुपये दे ले, हम चला जाए, कंपनी से लाए ये का यार, तू चूतिया का है कब यार? अरे तो यार चूतिया नहीं ना, तो ये हम खरीदब नहीं का, तू लेके जा यार, कहा कहीं जौन है तो का। अरे यार, फिर हुआ क्या, पुरखन के बुलावा पड़े पहले। यार बता दिन कि पियरा तोड़े गया है, एका तू लेके जाओ, उनसे नावे चार चार दिन रह दिन बतौबे करे। अरे यार भाई, हम ले चला जा, तो चार गारी हमको फोन में फिर देंगे। नाही, गारी वारी न देंगे भाई, एका तू लेके खसका ही देखा था, हम आए हैं, ऐसे बोटी बोटी उछरत गया, एका देखे पाए। अरे यार, खोल के देख ले, हमें कौन बोटी उछरत है। अरे यार। खोल के का देख ली, हमें जब भरिया तो यही जौन पार्सलवा आया है। अब भाई, ई बतावा। हाँ। मान ला ड्रमवा जौन है मंगा ली पार्सल में। हाँ। चला ठीक है, ड्रमवा ताई तो क्षमता है कौनो। अरे सिलमिटिया का करे मंगाया है, एका बतावा, बोटी बोटी का पतिया, हाथ जोड़ के एका लेके खसका। अरे यार, मूड खराब होता है यार। सिमेंटिया भाई अपने ओर से पूछा काहे मंगाए यहाँ? हम भाई के पूछब न, तू एका भैया है लेके जा भाई। अरे यार, गजब मनई है यार। अरे यार, कहा था ज्यादा तो किया भाई, हाँ? जौन नहीं बने के दुआरे की इज्जत करते, बस तू तो खसका, का लेके खसका भाई। अरे यार, तुमको पैसवा दे, हम चली यार। यार, बहुत देर नाटक करे, इस तरह तू ना मनबे जौन है, जौने से भाई तोड़ के धई दिए भट्टी तो आके तो पाँच थाली नहीं चाहिए थी। अरे, न लेबे? नहीं, हमारा मूड खुदे खराब हो गया है, फिर मैं कैसे ना लेबे? अब भाई, हम तो का सही करे के लिए चल रहे थे भाई अब। अरे यार, गजब मनई यार। गजब मनई नहीं भाई। चला सारे, सही हो गया। अरे भैया, ए भैया, अरे भैया हो, अरे राम, आज से भाई नौकरी बहुत बेकार है। अरे राम हो, पार्सल के नौकरी एकदम बेकार है। अब आज के बाद भाई हम पार्सल के हम नौकरी न कर पाउब। ई थरगई जा डराम फराम। ले जात ही हम धई दे भाई, के हमरे बस के नहीं जा। No, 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 no. अरे भैया।